दुलहिन हमरे भैया के देखू है। अरे हम का करी तोरे भैया के देखी, उनका रखावत है का पकड़ के? ए दुलहिन हे, ए तोहार सड़िया धोइ दीन। उठा ले जाऊंगा तुझे जोन्हरिया में, देखती रह जाएगी अम्मा तुम्हारी। उठा ले जाऊंगा तुझे जोन्हरिया में, देखती रह जाएगी अम्मा तुम्हारी। ओ हो हो हो। जवन रंगबाजी करता है, यहाँ सेंट मारता है ना, हुआँ चाचा बुलाएन खेते में चल काम करा। देखा, हम काम धाम न कर पाउब भाई, जानता है, हम जात ही देखुआरी करई। काम धाम तू न करब त का तोहार मौसा यहीं काम धाम करई? देखा, हम जब कबो काम धाम कीन ना यही, तो हमसे न होए, हम जात ही देखुआरी करई। तू तो हीरो हवे कि तू कबहूँ काम धाम केहे नाई बाटे। अरे, जब काम करत होई तो सेंट मारी, देखत है सेंट मार ली नहीं, अब जात है हम देखुआरी करे। नहाबा कब्बो न ठीक बा, 6-6 महीने 2-2 साल सेंट रोज मारबा, वो हमार सेंट मार चुकवा दे। जा निकरा। जा। का हो, का कहेन तहार बाप? चाचा बाबू कहेन न, हाँ। हम जात ही देखुआरी करे, हम काम न कर पाउब। काम न कर पइहीं? हाँ। ए, तहार बाप देखुआरी करे और तू घूम घूम रंगबाजी करत जा। बाप पूत यही करत बाटा, चाचा खटत खटत मर जात बाटे खेते में। अब बाबू हमरे कहे ना, हम कबहूँ काम केहे नाई बाटी, हमार आदत नाई काम करे के, हम काम ना कर पाउब। हाँ भैया, कहाँ से होए आदत? बैठे बैठे पावत हत गया, काजू बादाम के रोटी खात हत गया, नवाबे के नात हवाई करत गया, कहाँ से होए आदत? चाचा बाटन कई देत बाटन, खाई लेत जा। चाचा जानते हैं, हाँ। तू अपन बढ़िया से खेत वेत बनाए के प्याज लगाई दे, हमहू जात ही ना कोचिंग करई। हाँ, हाँ, तहार छोटका बाप यानी तहार चाचा जिंदा ही बाटेन, खेत में खट के मराई भी। अरे बिना फालतू का पैसवा बर्बाद करत बाटा, हाँ? 4 साल से कोचिंग करत बाटा, कुछ उखाड़ पे आया? तोरे बस कुछ नाई बाटे। अंतिम में जाइके गोबरई कढ़बा, बिना फालतू पैसा बर्बाद करत बाटा, गेहूं बेच के तोहई पढ़ावत बाटी। तू सब चाहता हम पढ़ी लिखी ना, बाद में तोरी सकी ये खेती बाड़ी करी, ठीक बा, आईएएस ओईएएस ना बन पाई। अरे हाँ, जितना बड़का तू आईएएस, कलेक्टर, डीएम, टीचर, चपरासी बनबा ना, हम जानत बाटी सारे, दिन भर चौराहागिरी, जब काम कइ देबा, आ चाचा जात बाटी पढ़ाई। चौराहागिरी ना करे जानते हैं चाचा, कभी काल वही स्कूल पे चला जात लड़की उड़की देखे। हाँ, हाँ, लड़किन देखे जीवन पार होए। पैसा कमा, पैसा कमा, तब जीवन पार होए। चाचा जानते हैं, प्याज लगाए लिहा, ओकरे बाद जानते हैं, पैरा जाए गाड़ी पर लदवा के ले आया, ठीक बा, एक गाड़ी। हाँ, हाँ, लेहे आउब, लेहे आउब। हाँ, हम जाते कोचिंग कराई। बरधा सारे, जैसे बाप बाटे वैसे बेटवा, दुन्नो जने सारे रोज झार झार घूमत रही, चाचा के ले खटत खटत मर जाई खेते में। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। अरे जाने मन जाने जिगर, बतावा का हुकुम है, आदेश करा। ला हई हथियार उठावा, और ये दुई कूला खेत में एक गोड़ी डावा। चला ठीक बा रानी, तो दुई कूला है, तू तो कहबू तो हम 2-4 बीघा गोड़ देब तोहरे बदे। सही में? हाँ। हाँ, तो फटाफट गोड़ा बे, आलू खने के बाटे में प्याज लगउबे। अच्छा, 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 हटा तो बगल हो तम खन। खना, खना, हाँ। जल्दी, जल्दी। हमही गोड़ब, हमही पैतरबो करब, आ एहमा हमही पियाज लगाउब। काहे हमार लगावा पियाज न इतना बड़ा बड़ा होत है, एसे रच्चो छोट नाई होत। सही में? हाँ। अरे तब तो बड़ा बढ़िया बात बताई दिया। अब की ने तोहरे न हाथे से हम अपन पूरा पियाज लगवाउब। सही है, हम लगाए देब ना, एसे छोट ना होई। कहत बाटी। हाँ। तब तो तू ऊख लगावत होबा, आलू बोवत होबा, माने जितना काम करत होबा, गेहूं धान कुल में जौन है पैदावार खूब होत होई। अरे हम जौन उखिया बोई थे ना, हाँ। उ बांसे की नाई हो जात है। अरे वाह। इतना बाढ़त है, बहुत तेज हमरे हाथे बाढ़त है। अच्छा किए तू बताई दिए, अब जानत है, हाँ। हमारे घरे का अगर कौनो भी काम शुरुआत होए ना, तो हाँ। कुल काम तोहरे हाथे से हम बिल्कुल करवाई। सही है तो, अरे या अब तोहार न करब तो केकर करब? अरे आए? तू कितना निक हा। इहो बूझे रहा, अगर ना पियाज अगर छुर्री छुर्री पड़ी ना, तब फिर ठीको ना खाए। काहे कि हम हर दइया लगाई थे ना, वैसे नीन नीन होत एकदम बैठी देखा, बैठी। हमार एक बात यह है, का? जब हम पियाज लगाउब ना, तो पियाज के छुऊ जिन तू। हाँ, तो भरे तुहिन चला आया, निरावे चला आया। हाँ, जानत हू छू जेबू ना। अब हम जब लगाई थे ना, तो नहा धोई के लगाई थे, तू बिना नहाने छू देबू, तो पियाज बाढ़े ना, उ भुर्री भुर्री रह जाए। अच्छा, यही मारी मार सेंट ओंट मार का, इहे गमकाए। हाँ। अरे, ई बताओ, सेंटवा कहाँ कहाँ मारे रहा? अरे, अब जिन पूछा, सेंटवा अगवो मारे, पछवो मारे। हाँ। मारा तहा सेंटे के तू नाम खराब कर देता है। अरे। अच्छा, चला, गोड़ा खाली बतियावे। अरे, भुलवा दे तू, ला, हम गोड़ा चाहिए। हाँ, हाँ, चला। हे, तू जल्दी जल्दी गोड़ा, हम घसिया बिन लेने। हाँ, हाँ, बिन ले, बिन ले, बिन ले, हम गोड़ा चाहिए। अरे तनी बराबर से गोड़ा, तौने पीछे सहूरे पियाज लगउबा एत्ते एत्ते परे। अरे नाही तू, अरे इतना गहिराई के गोड़ा चाही। आय हाय। हमरे का आँखी नहीं आवत है ने, कूला खेत गोड़े, तौने हमरे प्यार में 4 बीघा एक खेत गोड़ दही ही सहूर। अरे करेजा तू जिन घबरा। हमार त सांस तर ऊपर हो ले, कहा तहिन ये सुनाई, ये से यार। अरे ऐसे प्यार के मजा लेबा। का हो काका? के है भैया? अरे यार, तू इनकर खेत केस गोड़ावत है? अरे भैया, गोड़ देत ही त का होइ गया? पैसे वैसे बाटा का? देखा, हम फ्री सेवा करत ही इनकर। फ्री सेवा? हाँ। ई कब से फ्री सेवा करे ले आ गया? मेहररुअन बदे हम फ्री सेवा कइ देइत है। मेहररुअन बदे? हाँ। अरे हमरो सहे कराए ले। ए, तुहू मेहरारू पठवा, देखा फ्री सेवा कइ देइत है कि नाहीं? अच्छा, सब मेहरारून करत है फ्री सेवा? हाँ। चाची, कौनो बात बा का? उठ पहले ताई, उठ, उठ। काउ कहे है? चाची, कौनो बात बा का? मारब एक थपड़ा ना, तहार दिमाग सही हो जाए। बतावत है ना, फ्री सेवा हवई। मने अगर केहू आके मदद कइ दे त कौनो बात बा का? अच्छा। गदहा यही गदहा। नहीं, ठीक है, हम गदहा ही। हट। अरे, का खिसियात हन? खिसियाइए ना, वैसे तोर बतिये भी बताओ, तैं का करे हियाँ आई है? अरे, हम आए रहे वहीं कोल्ला करे। अरे राम हो राम, दहिजरू क नाती तोका हमरे खेत देखाना हगई भरे का, तुही से हग हग मारे है, पूरा खेत हमार के नवाई डाए बाटा हो। हम एमे पियाज लगउबई, तोरे बाप के खेत है, का करी हगैया हमरे खेत में? अबे, अबे, ये खड़ा है तौने पे हग के। नाही, कहाँ हगई पे? तू सब यहीं रहा है, जवन है देखे सनीचर, त हम नाही हगे। अच्छा, ई बतावा, हाँ। परमिशन लेके पड़ा त का खेते उते में हगई बदे? और का, हमरे खेते में आइके गंदगी फैलउबा? अच्छा। अपने खेते में हगे। चला, ठीक बा। मुँह बनाए हन बकुलिए, जात है कि नाही हियाँ से? लेकिन पूरा गाँव में हल्ला करब अब। काउ हल्ला करबे रे? काका फ्री में सेवा करत हन मेहरारून के। अगर उल्टा सीधा हल्ला करबा बचवा ना, तो फिर मार के तहार चमड़ी उधेड़। हाँ। अरे, जवन सही है, उहे कहब। अच्छा, सेवा नाई करता हन फ्री में? मने मेहरारून के देखे इनकर दुख जमाना है ना, नाई रही पाउते। हाँ, तो ऐसे ही तो कहत ही हमहू, और का, हम उल्टा थोड़ो कहत ही कुछ। हाँ, तो सीधा सीधा पागल हो गल है। तहरा मेहरारू है ना, उन्हें कोनो काम हो ना, बताई दी जाके कह देंगे। बिहान से तू फ्री न रहबे, इतना तोहरे लगी मेहरारू जइहीं। चला ठीक बा, जा। हाँ। जहाँ जात हो। आ, हमरे खेते में से अपन डब्बा डुब्बी लेके चला जा, हगई नहीं आया आज के बाद, बताइ देत ही। पता नहीं कहाँ से पहुँची जइहैं। हे, तू जल्दी जल्दी गोड़ता यार, तू तो यही में नाच के धाई देता। अच्छा, अब एक पैतर दे, अब रहाई है। तू एक पैतर है? लात से पैतर बे। त और कैसा से? अरे, पिठिया से पैतर एकदम जइया ना, भुसकुसी होइ जाए मटिया। हाँ, जौने कहा पिठिया हमार कट जाए, तब तो ऐसन मोहब्बत की है, बेकार रही बे। ए, तू अगर अपने पीठी से ना हेंगउबा ना, तो हम तोसे रिसियाई जाबे, हम तोसे बोलबे नहीं करबे। चला रानी, जब एस बा, तो तोहरे प्यार में हम हेंगे चलते ही बन जाते ही। ला। ए माई, ए, अरे, ए, ला, अरे हमार जानू। अरे, कूद कूद हेंगावा। अरे, एकदम कूद कूद हेंगावत ही है, यह देखा। अरे, तू कहबू करेजा ना, तो, अरे, चाहे अरे बाप। अरे, ऐसे ना आई बनत। हे, अरे, रे, रे, हाँ, हाँ, अबहीं की बनत बा रे करेजा हमार, अरे, हमार दिल जान है। होइ गए ना? चला, हाँ। का भइया? ए भइया। का यार? ए राजू, ये सोवत है, जवन है, तोहार से कौनो इज्जत उज्जत बा, कुल एकदम धोए के पी ले गया है। हमार से इज्जत बहुत बा, तू अपने इज्जत ख्याल रखा। ए यार, हमार इज्जत के तो ख्याल बटबे कीन, देखत है जवन है, तोहरे बाबू के जाए के चफनू बहू के खेत गोड़ावत है। सही में? हाँ। देखा भइया, ई बात ना, तू हमका बता दिया ना, और केहू जिन बताया गाँव में, ना तो हमार से के ना, बहुत बदनामी होए, बहुत बदनामी भैया। तोरे आगे हाथ जोड़ता ही, ई बात ना अपने अंदर ही लेहे रहे। चला ठीक बाटे, दोस्ती के नाते भाई हम इतना करबे करब। हाँ। लेकिन और सुना। हाँ। कहेन भैया गाँव के चाहे जवन मेहरारू आए, हम सबके खेत गोड़ाओ। अरे यार, हमरे बाबू बच छिनरा हैं, जानते हैं, वो मेहरारू चक्कर में ना खेत गोड़ाइया, बर्तन मजिया, कपड़ा धोइया, उनकर ये काम है। जितना गाँव में मेहरारू है ना, सबके काम करत हैं यार। अब का करी उनसे यार, हम परेशान होइ गए ही। जाए दे, अब का करबा, तोहरे चाचा कहाँ हैं? देखा, चाचा जिन बताया भैया, जानते हैं, अगर तू हमरे चाचा से बताई देबा ना हमरे बाबू के बारे में, तो हमरे चाचा हमहू के मानी, हमरे बाबुओ के मानी। हमरे चाचा बहुत हरामी हैं यार भैया, बताया जिन ना। अरे राजू, उनहू की इज्जत जात बाटे। भैया, लेकिन बताया जिन यार, ठीक बा? चला ठीक बा, ना बताउब, लेकिन इतना ध्यान देहे रहा यार। ठीक है भैया, ठीक है, ठीक है, जा। बहुत इज्जत इज्जत करत रहेन ना, चलत ही इनके चाचा से आज हम मरवाई थे। अरे का हो काका? का हो बचवा, का हाल बा? अरे हाल चाल हमार त ठीके बाटे, तू आपन कहा। अरे का कही यार, हमारा जिंदगी एकदम नरक होई ग सरवा। अब भगवान ऊपर उठवा लेते तो ज्यादा ठीक रहते। घरे में हमरे इतना मनई हन, लेकिन खेते में हमें सरवा अकेला ही खटत बाटी। आ खटाई के तो तोहका लिखे ही बाटे। हाँ, अब का करबा? अरे तोहरे भाई साहब के कुछ हाल खबर मिलत बा? अरे भैया तो प्रधानमंत्री हैं, एनी टाइम बिजी रहत हैं। अब पूरा इंडिया के ठेका ले लीन बाटेन, उन्हें सबके बियाह करई ही ग बाटेन, कन्नी के कर देखुआरी करावे यार। देखुआरी उखुआरी करावे ना आइ गया हैं। हाँ? चफनुआ बहू क उहे खेत गोड़वावत हैं। खेत गोड़वावत हैं? और कहे का कहत हैं जानते हैं? हाँ। कहत हैं, अरे गाँव के केउ मेहरारू अइहैं हमसे कहिहैं हम सबके खेत गोड़वाउब। अरे राम हो राम, उनकर बेटवा हमसे आए कहेस ना, कहेस कि हमार बाबू जात बाटन केहू देखुआरी करावे। एक काम करा बचवा, चला देखावा केकर खेत गोड़वावत है। हम ना जाब देखावे। तू डेरा जिन, हम बाटी यार, त्रिलोकन जिंदा हैं, जहाँ वो बोले ना, मार के उनको कहीं गिरा देवे। तू चला हमरे साथे देखावा तो। फंसाया यार। आवा। का हो, कहाँ बाटेन? अरे यार, रहेन तउ यहीं, देखात ना यहाँ वहीं कहीं। का भैया, केका हेरत हत गया? अरे हम अपने बड़के भैया क हेरत बाटी। ए कहेन कि आज तहार खेत गोड़वावत बाटेन, लेकिन देखात नाहीं हैं। अरे भैया, तू जनबा ना, एक नंबर के हरामी है, खाली झगड़ा लगवावत है। अबे तब भाई हम आए रहे, ही कोल्ला करे देखे रहे, ही रहे ना। अरे तो उड़ गए ना, छन्न हो गए। का बचवा झूठा ही फिर बोला था। कसम भगवान पूरा मूड़ के ऐसी तैसी कइ दिया। मना हाथ पीट देता है तीन चार पड़ाका। नहीं भाई। बरधा सारे नहीं तो। कहा जिन पीट ते जानता है, ई काहे के बतावत है? हाँ। ई हमरे खेते में आ रहा हगई, का हम हगई ना दे ना, वही बदे जाए के ना झूठा जवना लूकी लगावत बाटे। जा, जा, नहीं जा। भैया, हम देखे, कसम से हम देखे काका, तब हम तोसे बतावत है। चल ठीक बाटे, देखे, लेकिन देखात नाहीं, उड़ गएन कि जमीनी में धस गएन, कहाँ गएन? उहे तो महू सोचत है, हम तुरंत ही तोरे से एक लगे गए, कहाँ चला गए? अरे सारे हमार भाई सुबेरन सेंट फेंट मार के गावे देखुआरी करावे, बरधा सारे नहीं तो। चल हट, हर, हर। अरे वैसे केकर देखुआरिया होता? हम का जानी केकर होत बाटे, तू करबू का? बुढ़ाई जाए बियाह करही। अरे मने वो बुढ़वा यहाँ मने तहार बियाह होइ गयो बाटे, तोहार बदे देखत हन कि और केहू बदे देखत हन? अरे उनका कमी बाटे, उनके लगे दिन भर में पचासन फोन आवत रहत है देखुआरी करावे के। कन्नी कौने लड़का लड़की करावत हन, अपन जाना ही। अच्छा, अच्छा, देखुआरी करावे के फोन आवत है। अरे सास पुलिस में, अरे बतउबा का भा? अरे रच्चौ सहूर ओहुर बा, घरे से बताइ के निकरा सेंट वेंट मार के, जाते देखुआरी करे, हियाँ खेत गोड़वावत है, जौन सोनुआ रहा, सोनुआ ना? हाँ, हाँ। चाचा के जाके बताइ दे, जौन खेत गोड़वावत रहा, देखे रहा उ, ठीक बा? अरे बाप रे। चाचा हुआँ आइके जानता देखते होइहें तोहका। हाँ, बिगड़त तो होबे करही। तोहका बचाइ ले। अब आज के बाद केहू खेत खात ना गोड़वाया, ठीक है? नहीं, बहुत बढ़िया किया भैया, बचाइ लिया। चला। चला। बाबू राजू, तू फालतू काम करत यार, बदनामी करावत, आज के बाद कुल ना किहे, ठीक बा? अरे, का होइ गया? जवन जाए गली गली खेतवा गोड़वावत है, का होइ गया? अच्छा, जा तू, हम जात है कुछ काम से। कहाँ, कहाँ? ए, यहाँ से आवत ही, चला। तू ना सुधरबा, जा। हम जात ही। हाँ, जा। बाबू हमरे ना सुधर सकते ना। ए दुलहिन हे। हाँ काका, बोला। कौनो काम धाम हो तो बतावा, कइ देई। ओए, ऐसे बोलता जैसे ला तू सही सही हमार काम कइ देबा। ए, काम करे में का भा बाटे? हम मेहरारून के काम कइ देई थे फ्री में। फ्री में? हाँ। अरे तो काका, 10 मिनट पहले आवे चाहत रहा, हम पूरा काम कइ बैठी यही। अच्छा, हम ना जानत रहे, बतावा घरे में कौनो काम होए। अरे तो का हम सपना देखत रहे, काका फिल्म सबके काम करता है ने, नहीं तो काका के बोलाइ ले होत हम सुबेरवाई। बर्तन वर्तन माजे के नाई ना? बर्तन और माज डारे, चूल्हा चौका कुल कइ डारे यही। अच्छा, तब? हाँ, लेकिन बा, एक काम बाटे, एक काम बा, सबसे जरूरी काम। अरे बतावा, जल्दी बतावा। बहुत उतावला है। अरे हम काम करे में बड़ा खुशी रही थे मेहरारू के। अरे हम साड़ी धोवे जात रहे, हाँ। बस बैठ के है नेरे, जा तो धोई देता ना। अच्छा ठीक बा रे, बहुत बढ़िया। जना साड़ी तो मिल गए धोवे के। अच्छा हम ले जात ही, धोई धाई के ले आउब। कहाँ ले जाता हमार साड़ी? देखा, जात ही बाथरूम में, वहीं धोई देब। जानत हू काहे? यही धोब न, तो सब देख लेही, कहीं सार देखा, मेहररुअन के सारी धोती धोवत बा। चला ठीक बाटे, जा, लेकिन हमरा साड़ी में कब खरोंच आई ना, तो तोहार पूरी जिंदगी हम बर्बाद करके ही धई देब। अरे, हमार जिंदगी जिन बर्बाद किहू, तोहार साड़ी ना बर्बाद होए, तू टेंशन जिन ला। हाँ, जवन तोहरे मुँह में चार पाँच दाँत बाटे न, वो हम तोड़ देब, अगर हमरा साड़ी में अरे मोरे बपई हो, अच्छा हम जात ही। हाँ, ठीक बाटे, जा। ए दुलहिन हे, ए रच के हियाँ आउ तू त। हाँ काका, साबुन अम्बुन नहीं का? नाही, साबुन ओबुन ना चाही, साबुन ओबुन हम लिहे यही, सब साथे लेके चली थे। चलो ठीक है। हम जात ही, यही में कपड़वा धोवे बाथरूमवा में, आ केहू आवे न त बताऊ जिन कि हम यही में धोती धोवत ही। हाँ? चला ठीक बाटे, जा, हम केहू के ना बतउबे। हाँ, जिन बताऊ। दुलहिन, हमरे भैया के देखू है? अरे हम का ओकर तोरे भैया देखे, उनका रखावत है का पकड़ के? ए दुलहिन हे, ए तोहार सड़िया धोई दी। अरे का? तैं सारे हमार बड़ा भाई है, तब तोर हम इज्जत करत बाटी। ये का हो ना? साड़ी धोए आई बाटा। अरे। साड़ी धोए आई बाटा। साड़ी धोए आई यहाँ। अरे, अरे भैया। का भैया? कहाँ से तू देख लिया? अरे तो का हम कब से हेरत बाटी? हुआँ जाए को मेहरारू के खेत कोड़त बाटा, हियाँ आए साड़ी पछारत बाटा। अपने खेत नाई बाटे, अपने बारी नाई बा, अपने खेत में कभो काम ना करबा। हियाँ करे, अगर तू हमार बड़वार भाई ना होता ना, गटइये दबाई देना, आज तू मरिन जाता। अरे भैया, अब ना करब। क्या हाथ बाटे, हम ना देखे तेरे भैया के? कहाँ से पैदा हो गए तोरे नाहुनिया में? हाँ, तो हमें का चिल्लाता, अपने भाई के समझा ले, छिनरो तार भाई खुद ही है। का करे आई हियाँ? अरे, ये कहीं सड़िया धोई दे हमार तो। ए बुढ़वा ना गाड़े, बड़ा है तेकर मतलब ई ना हो कुछ भी इल्जाम लगाई देबे के पतोह के ऊपर। आज से तहार घूमे फिरे बंद। अब तू तहार बेटवा, अब पूरा दिन रात खेते में काम करबा, केवल दिन भर में एक टाइम देब खाना खाए भी। ए, चला घरे तू चला। हम चलते ही भैया। आज तो पकड़ी गई रहे।